भैया, परिवार में शादी है, अब आज है सिलमाइन, तो वही माइन खवाई होत बे। अरे यार, ए दखिनहा, खाना खाई लेता यार, तोहार गांजा छूटे ना। जहाँ जाबा शादी ब्याह में, पहले तू गांजे पीबे। अबे तोका आज के बाद हम कहूँ लियाए न चलब सरऊ, तू जहाँ जात है बेइज्जती कराई देत है। ए लड़का, आराम से जात जा, देखा गिरा जी। दोस्तों, का बताई, आज पुलिस के परीक्षा हुआ है और सेंटर ससुरा बहुत दूर भेज दे। ई जान ला कि जौन है गाँव से, अरे, करीबन 70-80 किलोमीटर दूर भेजे बे। अब निकरा है, देखा रास्ता में ही। गजब व्यवस्था है दोस्त, भैंसिन के सेंटर वह कैती लाग बा और लड़िकन के सेंटर यह कैती, माने व्यवस्था एक नंबर के बा। कमरा नंबर ठीक से मिला लियो। अबे, ई बार ओर ना टेहो। दोस्तों, परीक्षार्थी प्रवेश का समय हो चुका है। धीरे धीरे परीक्षार्थी सब अंदर प्रवेश हो रहे हैं। हम भाई साहब इधर ही बैठेंगे, 4 घंटा हमको टाइम पास करना है। दोस्तों, ये बगल में एक पार्क है, इसी में सभी परीक्षार्थियों के गार्जियन जो है अपना बैठे हुए हैं। तो कुछ लोग बाहर बहुत दूर से भी आए हुए हैं। चचा संतरा बेचत हैं जौन है, ये जनाब अपने फोन में ही लगे हुए हैं। ननकवा, अरे पुलिस के फार्म भरे रहन का? ननकऊ, दौड़ के जा, गेट बंद ना होई, दौड़ के जा। बाप रे बाप, इतनी सिक्योरिटी टाइट बा। भैया, सेंटर के चारों कैती एकदम कड़क निगरानी बा, माने एको नकल ना हो। ई भैया जौन है राजनीति में चार जने के लपेटे हैं, बढ़िया टाइम पास होत बा इनकर पचे के। राजनीतिक जान ला पूरी कहानी खोल दे हैं। ई कैसन हो? तोहार पचे के पेपर पहले हुई होगा? सब जने समय से छुटबा, लौटा, लौटा, पहले लौटा। दोस्तों, पुलिस का पेपर हो चुका है, सब छूटे हुए हैं। बहुत जाम लगा है गुरु, एकदम जान ला कि रोड खचाखच बा। दोस्तों, हम शादी में पहुँच आए हैं और दुबरा लाग गया है। और देखा जौन है बराती सब नाचत है, दखिनहा हमरे नाचत है, वाह रे दखिनहा, गजब डांस करत है यार गुरु, एकदम छाई गया है। दोस्तों, हमहू खाना खाई ली, बहुत भूख लागी है। दोस्तों, शादी बियाह तो लड़कइया बहुत अच्छा लागत है भैया। का मामा, खाना वाना खाई लिहा? भैया, गाँव के शादी हमका बहुत अच्छा लगत है। और आप लोग कमेंट में बताइए, आपको शादी कैसा लगा।